बुढ़ऊ। भाई, आई गवा, देखो। आई गयो। पुष्पा नाम सुन के फ्लावर समझा क्या? हैं? फायर है, फायर। अच्छा, ठीक है, आओ बैठो, फायर। निहुरेगा नहीं साला। गप्पा बैठे मार दे। बैठे मार दे। ए! कौनो काम धंधा करे के नाई है, तो है बलरामपुर, वह है बलरामपुर, कहूँ टीटू सिनेमा, कहूँ कुंवर टाकीज, वो सनी देओल बन जात हैं, कब्बो रजनीकांत बन जात हैं। का बप्पा, का बकबकात हो? का बकबकाई थन? का करत? ए, देखा था, बुढ़ाए गए हैं, हैं? झपियान बढ़ोतरी है। अरे, तहार दुल्हनिया गए। कहाँ गए? ओके भैया आए, लई गए। तो क्यों नहीं? अरे, वो लई गए, उनके भैया आवारा लई गा। अच्छा? हाँ। जाए थे, लेके आए थे। जाओ, लेके आओ, जाओ, जाओ। हाँ, हम बम्बई से आइ गए हैं। हाँ, हाँ, पहुँच गए ना, कोई दिक्कत ना है भैया। अरे, आराम से आना भैया। हाँ, एसी का टिकट रहा भैया। हाँ, ठीक है। तोरे देखात उखात ना है? देखात ना है? हाँ, तोरे देखात ना है? बताता हूँ अभी। मुन्ना, झुंड में तो सुअर आते हैं, शेर अकेला आता है। लरास कर, नरास रे कम नहीं, करार कर, लरास कर। मारे हो? हाँ। अब बप्पा बुला लेके आए थे। जा बुला लो। एक बाप के औलाद हो, खड़ा रहो। हाँ, एक बाप खड़ा रहो, बप्पा बुला लेके आए थे। जाओ ना यहाँ से। हाँ, ना जाओ ना, बप्पा लेके आए थे। ना जाबे, हाँ, जाओ ना। आए हमसे अंग्रेजी झारे बड़का। बप्पा, मार दे बप्पा, मार दे हमें, हमें मार दे बप्पा, ए बुढ़ऊ मार दे हमें, मार दे, ए बुढ़ऊ मार दे हमें। ये का रे? गए ना? गए ना? हाँ? ई कहे तो का हम भेजे ना पतोहिया के आवे? हाँ? अभी तो नहीं गए। जा, जा, जा लेके आओ, जा, जा। A few moments later. बप्पा। ए बुढ़ऊ। भाई, आई गवा, देखो। आई गयो। पुष्पा नाम सुन के फ्लावर समझा क्या? हैं? फायर है, फायर। अच्छा, ठीक है, आओ बैठो, फायर। निहुरेगा नहीं साला। बप्पा, बैठे मार दे। बैठे मार दे। ए, निहुरेगा नहीं साला। अच्छा, बैठो, आओ, बैठो, बैठो, बैठो। बिना बताए काहे लेके चला आयो? हाँ? बिना बताए काहे लेके चला आयो? बिना बताए? हाँ। तो तू वहाँ पिक्चर देखबो? तो पिक्चर देखब तो का? टीटू सिनेमा बलरामपुर जाबो बार बार देखे? हाँ। देखब तो तुहे कौन दिक्कत है? मैं तो मने ऐसे घूमबो। पैसा देता तू? हाँ? पैसा देता हो? हम पैसा नहीं देते। हाँ। लेकिन मार दे बप्पा, भाई मार दे। तो रुक जा 1 मिनट। हाँ। नहीं तो फालतू घूमी हो। हाँ? ठीक। तो तुम्हें कौन दिक्कत होता है? दिक्कत नहीं होता है। कौन दिक्कत होता है तुम्हें? अरे बियाह करे हन। बुलाओ ले जाई। का ले जाई? अरे बुलाओ ले जाई उनका हम। हमार बहनी ना जाई। ए, तू चुप रहो। बुला, बुला। हम बिटिया ना भेजब। मार दे। हम जानी थे कैसे बुलावे। भेजब। नहीं भेजबो? ना भेजब। हम बुलाई लेबै। तू बुलाई लो। बुलाई ली? बुलाई लो। बुलाई लो तू। बप्पा भाई का मार दिया बप्पा, बहुत रजनीकांत बनत है। अरे रजनीकांत, अरे डायलॉग कैसे मारत हैं बताओ, ये मुहारे पे यहाँ आई के रही है। मने रजनीकांत तो वो अल्लू अर्जुन बन के आए, जैसा लागत है ये नहीं साउथ के हीरो बन के आएगी जैसा लागत है। आई हम? तब बुलाई लो। बुलाई। उड़ जा काले कावां तेरे मुंह बिच, ले जा तू संदेशा मेरा, मैं सदके जावां। बागों में फिर झूले पड़ गए, पक गई मिठियां अंबियां। एक छोटी सी जिंदगी ते रातां लंबियां लंबियां, के घरे आजा परदेसी, कि तेरी मेरी एक जिंदड़ी। अरे, ए, छोटकी, अरे, छोटकी, आओ रे। का होय मार, आओ रे, आओ रे करे हो, हैं? अब आवे दो भैया। चल घरे, चल, चल। जाए तो ले जाओ। हाँ, चल। सुनो, तू कुछु गाओ, हाँ। लेकिन हम ना जा। हाँ? ना, हम ना जा। ना जाबू? ना। अरे काहे ना जाबू? अरे बिटिया हमार होय। अरे बिटिया तहार हो तो का करे बियाह किहे रहो? बियाह करे ना? हाँ। ये लाखरी में घूमे लिए। का घूमी थे बताओ? बलरामपुर पिक्चर देखे जाबो। अरे तो का भा? हाँ? पिक्चर देखे जाई थे तो का भा? का भा? हाँ। हैं? कह दो फेयर एंड लवली जिंदाबाद। मोबाइल पर तो भैया, सुनो दामाद जी। बोलो। हमरे बिटिया के तीन शर्त है। कौन शर्त है, बताओ। तब तो वही जइहैं। हाँ, हाँ, सब शर्त मंजूर। और ना तो हिये रहिहैं। सब शर्त मंजूर, बोलो। कहा गोलगप्पा जिंदाबाद। गोलगप्पा जिंदाबाद। अब कहा फेयर लवली जिंदाबाद। बस, फेयर एंड लवली जिंदाबाद। अब कहो फिल्मी दुनिया मुर्दाबाद। ए बुढ़ऊ, ए बुढ़ऊ, तहार फेयर एंड लवली जिंदाबाद रहा तो हमें कोनो एतराज नहीं रहा। तहार गोलगप्पा जिंदाबाद रहा तो हमें कोनो एतराज नहीं रहा। हमार फिल्मी दुनिया जिंदाबाद रहा, जिंदाबाद है और जिंदाबाद रही। तब तो हमार बिटिया ना जाई। बुढ़ऊ, नला कहाँ है, नला कहाँ है, नला कहाँ है, नला, नला कहाँ है, नला कहाँ है? जा खंभा ले ले, खंभा उखाड़ लेब आज हम। का भवा? नाई उखाड़ पायो? उखड़ गा। का उखड़ गा? नारा। नारा? हाँ, लोटवा लाओ। तोहरे बताई दी। लोटवा लाओ, मैदान जाई पहले। जब तोहरे नाईं हम जवान रहे ना। अरे लाओ लोटा, बाद में। हाँ, तब का? तब हमहू तोहरे नाईं सनी देओल बना रहे हैं। अरे रुको, पहले आई। आज नाना पाटेकर हम दिखाई पड़ी थे कि दामाद जी कहाँ रह गए? हाँ, दादा। अरे, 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 अरे। अरे, अरे, अरे। बस, पप्पा। गाबो कि नहीं, निहुरेगा नहीं साला? निहुरेगा साला, निहुरेगा अभी भी राजे राज हैं। नहीं, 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 अब भेज दो। अच्छा, चलो, ठीक है बिटिया। भेज दो, भेज दो। चलो, अरे तो रुको, कुछ खाए पियो तो जाओ। हाँ, हाँ, भूख बहुत तेज लागे। भूख लागे? खिला दो, हाँ, खिला दो। चलो, आओ, खाओ पियो तो चलो। हाँ, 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 हाँ। चलो, चलो, चलो। चलो।